पता नहीं यार, कौनी में है उनके घर यार, ई कौने नारे खोरे मरना, नरखोरी की यार रास्ता इनके लगी है यार। एक तो यार ई गौना तीहे या देखात है यार, पेशाबो हमरे बहुत तेज लगी है, कहाँ करबे करी, चलते ही अगुआ करी थकत हूँ। यार हालत खराब होइ गई, साली साइकिल पंचर होइ गया हमार, मूड खराब होइ गया। अब हमरे साढ़ू भाई पता नहीं कितनी दूरी यहाँ, उनका घर कहाँ बा ससुर के नाती, परेशान होइ जाई थे ससुर। नरखोरी में बियाह शादी केहू न करे यार, सही बताई तो। चला ठीक है, चलते हैं हम कहीं पेशाब वेशाब करी था। केहू देखात तो नहीं बा, आरी बगली बहुत मनई रहत ही हमरे। हियाँ ठीक नहीं, हियाँ अखाड़ा सखाड़ा लगा बा यार, आगे चली थे देखी थे कहीं, तो हमहू चली थे यार, हमहू हमरे यार ठीक नहीं लागत है। असल बात हम ओस आदमी है, शर्म बहुत हमरे लागत है भाई, पेशाबी बहुत तेज लागी है राम। चला यहीं कतौ देखी था। घामो ससुर बहुत तेज है हियाँ बाटे। घरो पहुँचे वाला है, अब यहीं कैली नहीं तो हुआँ पता नहीं पेशाब करे के जगह होए कि ना होए। यहीं करे चलते भाई। यार, ई साइडिया में लगाए के कैली भाई, केहू देखात उखात नहीं बाटे। बस। पेशाब कैली भाई अब। बहुत पेशाब लाग रही यार, जान ला। मैं यहाँ की सबसे बड़ा आनंद जान ला पेशाब करे में, अगर तेज से लाग रहा है भाई। जो, जो, जो रे, जो रे, जो। इतने मेरी बिल्कुल कम बा। यार, माँ भैंस यार, कान नीचे हमू चली गई यार, हमरे अम्मी भेजी जा देख आवा। केहमू इतना जंगलाटी बा, केहमू जाई ही रहे। अकेल डेरी लागत है। लावत एक लीड ऊड लगा ली, गाना वाना अपने जाब, देखा चाहिए है। वाह, मैं तो मेरी कुत्ता छोड़ दे थे यार, कहानी कौन ऐसी। ए माई रे, यार ने पेशाब करे में मजा आ गया भाई साहब। मजा आ गया पेशाब करे में। No, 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 no. अरे कौन है रे? अरे, अरे माई हो। भैया? साला मुतबो पहाड़ बा हियाँ साला। तेल के कहा था, कहा लाग सारे मुतबो तोरे ये घर हियाँ पहाड़ बाटे। भैया गलती हो गई। रिश्तेदारी यार रहे यार, मारे नाश कर दे यार। केकरे के जात रहे भैया? अरे जात रहे मगदोरी लाल किया। आई माई रे। अरे राम हो। ओका देखात नहीं। रस्ते में का करे खड़ी किया? रस्ते में खड़ी करे के देखा था कहाँ बाटे, कहाँ पेशाब करत रहे हम खड़ी कइ के। देखा पहले हियाँ देखा। का देखी? तोका इतना बड़ा अबे हमारी साइकिल पूरी खड़ी है, देखा पहले, देखा कहाँ गिरी है, देखा तोका देखा नहीं है। अल्लाह ठोक जाए एकदम से, पेशाबो करब मुश्किल हो गया है। हम तो भैंस हेरे जा रहे हैं। मूड जिन खराब करे तोका बता देते हैं हम। का करे रस्ते में खड़ी करबे भैया? हाँ। ईंट से अब दो का भाई के बता देते हैं, मूड खराब हो जाता हो। सारन का कहाँ से आ जाती यार, पेशाबो करब मुश्किल हो जाए। ई गद्दी आम आए। अब हम घर वाले का कहिए हमका? कौन जा रे? ई बताओ, तोहरे गाँव में का कहा थी, पेशाब पूछ के करा जात का भैया? अरे, पूछ के सारे करा जात है। तो कहला ठोक दे, पीछे तोका देखान नहीं हमके, इतना बड़ा आदमी हम पेशाब करते हैं, मुँह तो बाटे। इधर तुम कहे बिना गाड़ी के रे भैया? रास्ता में नहीं खड़े रहे, करे रे भा, देख ले तू खुदे यार, उल्टा साइड बाटे यार। अरे माई हो। असल में का है ना भैया, हाँ। हम अपन भाई शेर तेरे बिना कम देखो। हम जात रहे तोरे ही गौना में, हमार सढ़ुआन बाटे। के करे खिया भैया? सूबेदार वर्मा खिया। अरे यार, अरे यार, वो सुनिए तो तोका बहुत पेलिए कि हमरे साथ मारे यहाँ गौड़ राउड़ तोड़ डाले यार। कौन के हैं सूबेदार? अरे यार, रही यार, पूछ रहा। तू नहीं जानता तोरे गाँव में? हाँ, हाँ। ए यार, भाई साहब। अच्छा, अच्छा, उन्हीं जेके भैंसिया बच्चो दे रहे, निकसनवा के रहे का? तब निकासन कर रहे हैं, हमका बताओ नहीं भाई। यार, तोरे फट दुकान उतर नहीं देने। नहीं यार। या सारी। तो ये बताओ यार, हमरे खिया यार का कहा थी निकासन गदेले क होत हा, तोरे खिया भैंसी के होत हा, तब होत हा। हाँ। अच्छा यार, साढ़ू का हम हर चीज में पूछत रहे, हर चीज में पूछत रहे, और वह हमका नहीं पूछे ने यार। यार भैया, अब का बताई? पूछन जान ले, हम जान ले उनका हर चीज में पूछी था। और पिछले साल हमरे उथा में भुसौली में कुकुर बच्चा दे है इसे, हम ओकर निकासन करे, उनका पूछे रहे, वो हमका नहीं पूछे। जान ले, आज रिश्ता खत्म है, समझ ले। खत्म कर सारे का। भले तू बता दे, हाँ। ई समझ ले, हमारा मूड खराब हो गया है साहब। बता दे, तोहार नाम का बा, उनसे बताओ, क्यों नहीं बतावत रहे हमका? पपीता पासवान। पपीता पासवान। हाँ। ठीक है, पासी है ना? ना यार भैया यार, हम कुर्मी है। कुर्मी है? आओ। ठीक है यार। यार भाई यार, बहुत तेज गोड़ा में लाग गया यार, हम कैसे अब जाब यार, जान ले पंचर हो गया यार, पेशाब बहुत तेज लाग रही है, हम उतनी दूर से आवत आवत भाई सारे तो काम छोड़ देते हैं तोरे। बैठे वाली बात नहीं ना। जान ले कतौ जगह नहीं मिली भाई पेशाब करे की, यहीं जगह मिली, वो हम लाग तू यार साइकिल ठोक कहूँ ज्यादा नहीं लागा बे। लाग बाटे यार, ये मैं का कहती अंदरवा के नसिया जौन है ना, पेटवा के हिल गई भाई। हिल गए? हाँ। तो का होई? का होए का? अब एक जने रहन, देखी हमरे साढ़ू भाई रहन। अब उनके ससुर के नाती के ई सुने हमारे दिमाग और खराब हो गया। का करी बतावा? चल भाई, तोका तो दवाई, चली, दर्द गोली रखे है, हाँ। ओका तोरे लगवा दी। उ सुई थोड़ो है यार, खवाए दी। हाँ, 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 हाँ। हमरे अम्मा ये कहत रही, शायद हम उल्टा तई सुने। सही में? हाँ, हाँ, आवा। हमरो गोड़वा टूट रहा ना एक बार, तो दर्द गोलियां खा ले, आवा बैठा तू। तब गोड़वा दर्द, मतलब, ई बताओ पहले, रुक जा। हाँ? कहा गोड़वा टूट रहा ने, तो मोहनस खाए कैसे नीक हो जबे? भैया, भगवान जाने। अरे बाप रे। अरे। अरे, कुछ जो टूट गया, लगा दी ना पार। पता लाग, गोलगप्पी पार मराइन लाग। कबे माई, गद्दी निकल के कहा? ना है भैया। गद्दियो निकाल दियो। भैया, टूट गई, पागल टूट रही। ये तो हम मंगनी साइकिल पाए रहे, हमरे गांव में हमारे ऐसा काम चलन खराब है कि जो हमका साइकिल नहीं देते। एक दिन साइकिल देन, वो तू खराब कर दे यार। अब यार, हमका अब गाड़ी न मिले, क्यों न दे पाए यार। यार भैया यार, चला अच्छा, 2-4-5 रुपया लागे, वही झोरवा के निकल लगवाई, बैठा। झोरवा किया ना यार, मैं दिमाग खराब कर दे, समझ ले। दवाइया ववाइया हम ना खाबे, समझे कि नहीं? अरे बैठा भैया यार, तोका तही दो, छोड़ दे, बैठा, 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 ए पर बैठा, ए पर। हाँ, ए पे बैठा। ए पे? हाँ। अरे। अरे बांदर खान बैठे, बैठ, बैठ। तो बतावत जाई ना यार, हम पीछे कबो नहीं बैठा है यार। बैठ भाई। ए पे बैठे? हाँ। अरे पकड़। No, no, no. अरे भगवान हो, ई तो मारी डाले सरवा, कहाँ पागल मिल गया हमको, अरे भाई हो। ससुर कान बैठा के तोका दवाई करा दे, अबे हमराज के पास पहुँचवइया। हमरे भैया बादाम पकड़ा दे। बादाम पकड़ा तो ससुर हमका, हम बतावे के चाहिए पहले से। हम कहाँ साइकिलिया पंचर कर दे भैया। साले और कितना पंचर करबे लायक, सारे कूलर से काट ही डाला। पंचर करा दे भाई। जा, जा, चला जा, ए भाई, चला जा, चल। यार, तुम जा, जा, भाई मेरा। हमने करे उतारे दवाई भाई हम। ये मारी परवा। कहाँ जाने कहाँ के पागल से भेटाए जाए तो साला। एक तो एक बार पेल दीस मुतत कहीं, और ऊपर से तू दवाई करावे जाता है। पहले नहीं बताए पाए कि हम। ए, जा दे अपन भाई के रे। आज हमने पप्पा को बताई था, आज इनका बताई थी हम। हाँ, जो हमका मारे नहीं। ए, चल छोड़, चला। भाग जा साले, भाग। चला। कौन का है? कब तो दिमाग उमाग का भांग उंग खाए हैं? साले हम भांग नहीं खाए, हम गांजा पिए। जा परवाई तो गांजा फूकत है। का कहे? का कहे? गांजा फूकत है? हाँ बे। अरे भाई, देर हो गया बे। अब हमरे पीछे आ जी, हम चला जाब खुदे। अबे, तुमरे बप्पा के जनते नहीं। तोरे बप्पा का? हाँ। का हो? एकरे बप्पा के भला हम कैसे जानब यार? एकरे बप्पा के तो गाँव हियाँ है, हमार गाँव हुआँ है, तो हम का इनके गाँव के रेजा लेते? तोरे बप्पा कैसे हम जानब बे? हमरे बप्पा साइकिल बनावत सर, ता साइकिलियो न बनावब हम। अच्छा, पंचर बनावत ही? हाँ। ई बताओ, अच्छा, पंचर बनावत ही? हाँ बे। से पगलाऊ देखा हो, कहा था पंचर बनावत ही, जाना नहीं कि बाप अकेल पंचर बनावत ही। साले तो हमरे आजा पंचर बनावत ही, उनसे बनवा ले जाते हैं। जा सारे जा, हम जाते अपन भैंस देखे। अरे मारे दिमाग खराब कर दिया यार। ए, कौनी के रास्ता बता रहे? ना बताओ बे। तबे हम पूरा नरखोरी आ गए। रुक, रुक, बता देते सारे पागल ना तो का यार भी वही फाड़ी। जान ले अपने साढ़ू से कही ना तो का बहुत बेइज्जती करवाओ, बहुत पेलवाओ, जान ले। जान एकी? सारे एकी बे। एकी? ये रस्तवा तो का है? ई रस्तवा कहाँ का है? ई सूबेदार के गा है। उन्हीं के खाली घरे गा है ना? हाँ। और दूसरे खिया गा है तो का कहा? बे, अरे, अगवा सूबेदार घर आबे, खड़ंजो के बगलिया नहीं घर आया। खड़ंजुआ के बगलिया? हाँ। कौनो ऐसा पहचान बतावा ना, जौने से हम उनके तुरंत पाए जाए, कौनो मतलब निशानी बतावा, निशानी। निशानी? हाँ। उनके दुआरे यार रखी। हाँ। शायद बांसे कोट लगाए हैं का? ई का भैया, बांसे कोट तो सुने रही, शायद वाला कब से निकल गया? बांसे कोट। शायद वाला कब से निकल गया बाहर? अरे पागल, मारब अब की सारे पैंटन में मूत देबे। बंद कर लेते हैं। यार भैया हो, हम बहुत दिन बाद आए भाई, सही बताओ तो हम यहीं उनके जानित नहीं भाई, बता दें। अरे आधा ही बहिरो है सार, आधा तोतला बा है। लागत बुलाए है। सार बोलते बतावत है, एक ही सार एमू बतावत रहन। जा सारे पगल घंटी भैया, जा। कौनो बढ़िया निशानी बता दे भाई, तोहरे हम ना बताई। चोदी कैसे साइकिल यार तोड़ डाया भाई हमारे साइकिल। जूतवा के निकल गए। ए भाई, सब कुछ करे, जूता ध्यान जिन दे। ये जूता हमरे बियाह क्या, ये तो हमार सड़ुआइन चुराए रही से, यही बरे आज तक सिरज के रखे। बात खरीदे वाली नहीं ना, एमा सड़ुआइन के हाथ लाग गा है। समझत है? यही बरे का हम रखे है। एकरे ऊपर जिन जाए और जाए, हमरे ऊपर तू चला जा सकत है। अच्छा, बीड़ी फिर मैं? हाँ, बीड़ी बिना दे हमार चलता नहीं यार। अरे, एक्शन मारते हैं, चल फिर तुका बीड़ी पिया के मारते। ए, फिर ऊपर हुआ नहीं जाता है, हमसे खड़ी हिंदी मारता। चल। कहाँ? चल, तोका बीड़िया पिया दी सारी। हम मुंगे रहे, का है ना? हाँ। आई थी हम गोरू चरावे। हाँ। खराब लगे, हमरे पजान जाए। ना, बीड़ी हम ना पिए यार। भाई, हम घरे छोड़ दे भाई, हम कतौ जाब ना भाई, चल, चल यार, चल चलिए। No, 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 no. अरे राम हो। ए! ए भैया। सारे माँ जो चला गया ना, मैं गलती तोड़ दे, साले गन मारा, इनका फाड़ जाइए, सारे गन मेरा सड़वाइनी छुआ हुआ जूता लग चला गया। कौनी में जाई, हमार दिमाग खराब हो गया। अब का करी हम? हमार जूता, हमार साइकिल सब। सार साइकिल ही छोड़ के चला गवा। अब एक तो न दे सारे साइकिल की। जा दे सारे का। No, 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 no. जा सारे, अब तार साइकिल जो हम लेके चला जाते। जा। चल भाई, जूतो पहने कैसे रहा? क्यों रे? कैसे पैर बांध देंगे? चप्पलवा यार, का करी यार, चप्पलो वैसे जरूरी है ना, हम बेमी करियो, वो करी। भाई, गाँव वाले पूछिए सारे। No, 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 no. अरे भाई, कहाँ गया मैं? ए, भारी जूता अपना ले यार। ए, ए, हमारे पगले जूता। ए, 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 हमने लग जा। हमारा चप्पल भाई यार, काटा है, हाँ। ए, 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 ए।